पूजा में केतना पैसा फरियाइ लिहे होइत। का बताई दीदी बहिनी लोगन, जब ई गन्नवा का बाढ़ बियास का समय रहल है ना, तब जानती हो, त हमरे भौजैया के लड़िका पैदा होइ गए, सौरी पड़ गए, त वह जाए के पड़ गए हमें सौरी सम्हारे। दादा रे दादा, वही घाती में हमरे भौजैयो के घाती चापी ले लहा लइका पैदा करई के। अरे हमार गन्नवा यहाँ से कम कैसी बा? कवन काट के लाई गइल बा हमार गन्नवा? हमरे समझ में ना आवत है। अबहीं दीदी बहिनी लोगन, हम कहियो गन्ना काट के तोड़ के अपने घरे ना लाई गइनी है पैसा कमाए के चक्कर में। कवन भतार काटी लाई गइल हमार गन्नवा काट के? तब त हम सोची, हम सबेरवा से खेतवा में आयल है, काहे कौनो गन्नवा हमसे खरीदा ना आवती बाटी। नहीं त पिछले सलिया हे मोटका जिज्जी हम्मे दे दा 10 ठी, 5 ठी, 15 ठी, 20 ठी, एक एक बोझ खरीद के लाई जाती रहनी है, अब की त एको न कौनो लाई गईनी। जब अब की भतरा काटी गन्नवा हमार कुल काटी लाई गइल बाटिन त का खरीद के लाई जइहैं? जब बाढ़ बियास के समय रहली तब हमरे भौजाई के लइका पैदा कइके नरक करे रहली, अतनी बार हमरे पतोही के लइका पैदा भइल बा, सबेरे आ ना पौनी, सबेरे कौनो काट लाई गइली। आ ज्यादा सबेरवा से आयल होइत, रखौले होइत त कौनो काट के ना लाई जा पाए होती। ललकी और दखिनहिया भतार काटी गुन होई, ओन्ने लाई गइल होइहैं हमार गन्ना तोरी तोर, दूसर के हमार गन्ना ना चोराई। बड़की जिज्जी राम राम। राम राम रे ललकी। का हो हमार बड़की जिज्जी, का खतम अकेले बतियावत बाटू? का बताई रे ललकी, देखत बाटी अब की हमार गन्ना गड़बड़ाई गइल बा, एक्को गन्ना हमार छठ पूजा में अब की ना बिकायल, ऊपर से कौनो भतरा काटी हमार गन्नवा काट लई गइल बा। अरे हमार बड़की जिज्जी, एक बात हम तोहसे कही, यही के मारे त हम भागल भागल तोहरे लगा अइली है। हाँ बोल बोल ललकी, जल्दी से बोल, का कौन बात है? पहले खा हमार कसम बड़की जिज्जी, तू ना केहू से कहबू। तोर कसम खाती ललकी, बोल जल्दी बोल तै। झूठ ना कहे के चाहिए हो हमार बड़की जिज्जी, लेकिन हम दखिनहो के देखनी धरे सी एक बोझ गन्ना लई जात के। त हम सोची बड़की जिज्जी हमार बेचे होइहैं, देली होइहैं, खरीद के लई जात बाटनी है, अइले के बाद पता चलल कि हमार बड़की जिज्जी ना बेचनी है। आ दखिनहिया भतार काटी बुझ जाई पाला केसे परल बाय। का बताई हो दीदी बहिनी लोगन, एक बोझ त हमहू गन्नवा काट के लई गई है बड़की जिज्जी मन से। अब काव कही, अब इसके से बतियाई कि बड़की जिज्जी के हमरे ऊपर शक नहीं आवे। का ए ललकी, का अकेले अपने आप से बतियावती है? कुछ ना हो हमार बड़की जिज्जी, है हम दखिनहो के देखत बाटी, यतनी चोट्टिन है, यतनी चोरी है कि का तुहे बताई हो हमार बड़की जिज्जी। अगर जब हमार बड़की जिज्जी तनको हमें खबरी रहल होती, तनको हम जानी पाई होत कि हमरे बड़की जिज्जी मन से गन्नवा दखिनो चोराए के लई जाती है नी, खरीद के ना लई जाती, वही लगे हो हमार बड़की जिज्जी तोहे बलाए के पकड़वाए देल होई दखिनहो के। रहा दे ललकी, ते एतना बता दे रही, हम जान गए रही, एतना बहुत बाय। आ जे भी हमार जे जे गन्नवा तोड़ के लई गल होई, चाहे दखिनो हो, चाहे केहू और होए, अपने मन ने हमरे खेतवा में लाए के गन्नवा धई जाई। कैसे हो हमार बड़की जिज्जी? हम ललकी दखिनहिया तोन्हन से एक बात ही छुपाए रहनी, तोन्हन के बतौनी ना, हम जात हनी तोन्हे हमार गन्ना चोरइबा है ना, तो तोन्हन से काव कही। अठी सोखा के बलाए के ना ललकी, आपन पूरा खेतवा के हम बन्हाए दिहे, गोठाए दिहे हैं, जे हमरे खेती में से चोरी करे न, खून बोकर के मर जाए। आ जौन हमरे घरा मन के देवी देवता हैं, चौरिया पर के जौन चमरिया माई है न, वनहु के उलट देल बाटी, हाँक देल बाटी यही अपने खेतवा में गन्नवा के, कि हमें आपन गन्ना ना रखा पाई, तोहर लोगन जा हमार गन्ना रखावा दिन दुपहरिया रात बिराती, हम ना रखा पाइबे। आ जे हमार गन्ना तोड़ के लई जा, जे चोराई के लई जा, उ खून बकर बकर फेंचकू बहाए बहाए मरी जाए। अरे दादा रे दादा, ई हमसे का होई गेल? इतना बड़ा हमसे भूल कैसे होई गेल? इतना बड़ा हम गजब कैसे कई देहनी? ना हो मैया, अब का होई? अब तो हम मरी जाबे, हमें चोराई के लई गेल है गन्नवा के। उहो हम खून बोकर बोकर के मारा, पूरा हमार चोरी गाय भर के सामने आई जाई। आही हो मोटका जिज्जी, तू का कइलू? अक्को दाई हमने से बतौलू काहे ना? का करी दीदी बहिनी लोगन, अब तो हमार जियरा गाढ़े में पड़ गयल बा। बता दी का मोटका जिज्जी से हमही गन्नवा चोराई के लई गेल है तोहर? ता ललकी काहे बड़े सोच में पड़ गइली, ता काहे इतना हैरान है? ता तो थोड़ी चोराई के लई गइल बाटी, या सब मुंह बनावत बाटी जैसे तही चोराई के लई गइल है हमार गन्नवा। जैसे ना हो हमार बड़की जिज्जी, पूरा हम तोहर गन्नवा चोराई के लई गइल बाटी। हे बड़की जिज्जी, हमें माफ कर दे, ऐसन गलती ना अब होई दोबारा। हे बड़की जिज्जी, आपन देवी देवता के पहिले बलाए ला, नहीं तब हम खून बोकर के मरे लगबे। हमार बड़की जिज्जी हो, पहिले हटावा अपने देवी देवता के हमरे देहिया पर से। हे हमार बड़की जिज्जी, हमें माफ कर दा हो हमार बड़की जिज्जी, अब ऐसन गलती ना करब हो हमार बड़की जिज्जी। हम ना आपन देवी देवता के लेब, हमार जीव बहुत एकदम कचुआई गेल है, तोहार लोगन हमार एकदम जिंदगी नरक कई दीहे रहला है। अगर तोहार लोगन ने हमार गन्नवा चोरा चोरा लई जाता तो हम कैसे देवी देवता आपन हाँकित? अब बढ़िया बा, वही खून बोकर बोकर मरत तब पता चली। चूहा गन्ना फ्री के? अरे हमहू बहुत खून पसीना से गन्नवा क उगाइला, आपन बहुत परिश्रम करीला। एतना चैत के दुपहरिया झल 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 झलकइला, हमहू आपन ओई केची बेचा लइके कैसे गन्नवा के बोवले रहनी, हमर है जियरा जानी। हे हमार बड़की जिज्जी, आपन कनवा पकड़त बाटी, उठी बैठी करत बाटी। आज के बाद त हमार बड़की जिज्जी, तोहरे में से कउनो चीज ना तोड़ब हो हमार बड़की जिज्जी। अरे दादा रे दादा रे, हमार बड़की जिज्जी, माफ कर दो हमार बड़की जिज्जी। चल ठीक है, एक दाईं हम तोके माफ कर देब, लेकिन तो बहुत पूजा लागी अपने देवी देवता के स्थान भेजे खातिर तोरे देही पर से। बतावा हो हमार बड़की जिज्जी, हम कुल पूजा देवे खातिर तैयार हैं, जल्दी जल्दी तू बतावा। पहिले ले पैसा सुन, 5151 रुपया पैसा लागी। इतना पैसा दे पैबी का? हाँ हो हमार बड़की जिज्जी, तू जेतना कहबू तेतना हम देब, चाहे अपन गहना गुरिया बेच के देब तका से। सुन, लवांग, जायफल, कपूर, अगरबत्ती, दारू, मुर्गा, बकरा, कुल चीज लागी। और हाँ, जायफल पक्की करहियो लइ लीहे। ठीक हमार बड़की जिज्जी, हम जात बाटी लइके आवत हई। ललकी भतार काटी सोचेन हमही चलाक हई, जेतना गन्ना मामी हमरे मन का काट के ना लइ गइल होइहैं, ओतना ना आवे दे पैसा, हमरे पूरा खेतवा के दमवा पैसा मांग लेल बाटी। जानत बाटी अब कि हमार गन्ना निक ना बा, पैसा ओतना मिली ना, लेकिन तबो ते 5151 रुपया। ऐसा ने अपन दिमाग घुमावनी है ललकी भतार काटी, कुली अपने उल्टी कई देहल है, अपने सच सच बोल देहल है कुली। और हाँ दीदी बहिनी लोगन, हम कउनो अपन देवी देवता ना उल्टले पलटले रहनी, ना कउनो सोखा से अरतब करतब करौले रहनी, वैसे तो झूठ बोलत रहनी वैसे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी वीडियो देखने के लिए धन्यवाद।